हे भगवान, हम तुमसे चाँद जस मेहरारू माँगन रहा, और तू हमें साँड़ जस मेहरारू दे दियो है, हद बनाई के। और जब देबो किहो रहा तो एकरे साथे कुछ नाथ, पगहा, गटैला, मोहरी, ठेकुर कुछ तो दे दे होते, जैसे हम एका संभार लेई। जब ओकर मन कहा था तब हमें धइ के धौंज दिया थी, हद बनाई के, बिना गलती के, बिना कुछ के धरे मारा जाई थे। मने यही खातिर हम तोहार एतना पूजा पत्रिका किया ना भगवान, हैं? तू हमरे बचत का कुछ रास्ता निकालो, नाहीं तोरे ऊपर से हमार भरोसा उठ जाई भगवान। इहिया खेतवा में कौन लड़ी रौना चालू किहे बाटे तू हो पाड़े? जस है तुहाँ जतना रोवे गावे चिल्लाए क हुए, तौन हुआँ जाओ चिरैया डाँड़े पर बैठ के रो। हमरे काने में आवाज ना आवे का बताइ देत है पाड़े, नाहीं ठीक ना खाई। और जब मार पीट खाए के बहुत ढेर चिंता हुए, तो दूसरे मेहररुअन का देखब ताड़ब आजू से छोड़ दियो। तू छोड़ देबो तो तोहे नाहीं मारब। बाय मनफैला डार्लिंग, तुम बात की गहराई को काहे नहीं समझती हो भाई? ऐसा मेहररुआ अपने मेकअप के ऊपर बहुत धन खर्चा करती हैं। क्रीम, पाउडर, भुसनू, फाउंडेशन, काजर, काव काव तुहें गिनाए देई। हर मनई के कमाई का 30-40% तो खाली ओकरे मेहरारू के मेकअप पर खर्चा होता है। अब पांड़े जी बहुत दरेगी आदमी है, दयावान आदमी हूँ मैं। जब कौनो महिला हमरे सामने मेकअप कइके जाती है तो हमको लगता है कितना रुपया खर्च किया है, इसको एक बार तो देखना बनता है। उस पर दया कइके मैं उसको देखता हूँ। तुम पूरी बात समझती नहीं हो, देखे ताड़े खातिर कूट डारत थी हमें। ई गलत है मनफैला, ई बात का तुम अच्छी तरीके से जान लो। नहीं, नहीं, हम खूब नीक के जानी थे तू कितने दयावान आदमी हो, ओका कुल बतावे के जरूरत नहीं है। तुहैं देखे ताड़े के शौक है, तुम हमको देखो। जवन मेकअप कहो उतना हम लगाए के बैठती हूँ, और जितना देख पाओ उतना देखो ऊपर से नीचे तक। जाओ केहू दूसरे मेहरारू का देखत तुहैं हम पाई गन पाड़े, तो दुइनो अखिया निकाल लेब तोहार, दुइनो सूर होई के बैठबो, चाहे उम्र भर तुहैं ठेकावे के पड़े हमें। हमसे प्रेम से बैठ के दुई बात बोलत इनका नैनी मर जात ही। अब बाकी कुल मेहररुअन पर दया करत घूमत हैं। बाय मनफैला, तू कुल असिल की बतिया जानी नाई पावत हू, ऊपर ऊपर लौटत हू खाली। वैसा तुहैं हम बहुत ज्यादा मोहाइत है, बहुत फादिल, ओकर कौनो सीमा हइये नाई है। यही मारे मैं चाहता हूँ कि तुम रानी जस बैठी रहो घर के अंदर, और तुम्हारी सेवा के लिए मैं तीन चार मेहरारू और लइ आता हूँ। दुई तोहार गोड़ हाथ मीजे, एक दुई खाना दाना बनावे, बाकी घर का टहल बूत करे, तुहैं कुछ न करे के पड़े। तुहैं हम अपने जीव से फादिल मोहाइत है भाई, यही नाते तोहरे लिए सारी व्यवस्था में मुस्तैद रहित है हरदम। हरदम हमार निगाह हेरा करत है कि कौनो वाजिब मेहरारू मिल जाए तो ओका हम घरे लायक कइ दे तोहरे सेवा के लिए। अगर तू यह चीज चाहत हो तो हमरा एक शर्त है, तू घरे नाई रहबो। तू जाओ अलगट्टे कहूँ घर बनाए लियो, हुआँ रहे के शुरू कर दियो, ओकरे बाद लाओ तू दुई चार नहीं 10-20 मेहरारू कर दियो घरे। वह सब रहे प्रेम से हमार सेवा करे, लेकिन तू देखाए नाई परबो घरे का, बताए देत है। मैं तब का फायदा है मनफैला, जैसे अब्बा चार छह मेहरारू मिलकर तोहरे ऊपर हावी हो जाए। अब एक के पीछे दुई लागे तो जान लो दयो लाग गए। आखिर तोहरे सुरक्षा व्यवस्था खातिर हमें रहे के पड़ी कि ना रहे के पड़ी, बताओ हमें। तुहैं कुछ होइगा तब हम तत्काले मर जाब, एक सेकंड नाई जियब। तुमसे हम कौनी मेरे का विश्वास दिवाई दी, तुहैं हम बहुत ज्यादा मोहाइत है। तू जीव के अंदर बसत ही एकदम बहुत गहरे, वहाँ और केहू जगह नाई है। ई बात जहिया तू समझ जाबो, तहिया तुहैं कुल चीज समझ में आ जाई। नहीं, वो कुल तो ठीक है, लेकिन हमरे घर में दूसर तीसर मेहरारू कौनो काम नाई है। हमरे दो जने रहित है, यही में यहाँ बहुत ढेर खुशी है हमें, हमें और झकसा नाई पाले के है। तब क्या कहा था तू उन्हें घर में राख लियो, हम अलगट्टे एक ठो घर बनवा देता हूँ, ओकरे अंदर वह सब रही हैं, दिन में काम करके रात में अपने अपने घरे चली गई हैं सब है। हर चीज का रास्ता होत है मनफैला, तू बिना समझे बूझे जब होत है तब हमहीं धई के कूट डारत हो, ये गलत बात है, जानू कि नहीं जानू? हम तुम्हारा मनसेधू हूँ और हमरे ऊपर हाथ उठाना बहुत ज्यादा गलत बात है। भगवान एकरे लिए तुम्हें सजा दे हैं और हम चाहित नहीं कि तुम्हें कौनो तरीके का सजा मिले, समझो? अच्छा ठीक है, जाओ जहाँ जात हो, अब संझा का तब बात करब, जाओ। हाँ, हमार बात तू बैठ के सोचो ढंग से, ठंड दिमाग कई के, जब पूरा समझ में आ जाएगा तब फोन मिला देना हमको। जब कौनो मेर का हम समझाए ले जाई, आहा हा हा, तो आजादी से खेलता मैं, आउट होने का खतरा ही एकदम समाप्त हो जाता। देखो, भगवान के बिनती मातरम करी थे, का पता ई बात एकरे बुद्धि में घुसे जाए। हमार फोन तू काहे के नहीं उठायो तिवारी? आय? यस कवन टहल तू करते हो कि तुम्हें हमार फोन उठावे के समय नहीं मिल पाए? पूरी घंटी बजाया है हमने, उसके बाद भी तुमने फोन नहीं उठाया। इज्जत से कबूल दियो तिवारी, ये तू करत का रहे बस? अरे हम बहुत अड़बंगे रहन भाई, कई दाईं बताइ देई तुमसे। ई सार मोबाइल का होइगा है, जीव का जहमत होइगा है। हम लैटरिन में बैठा था उस समय, हाथ खाली नहीं था, नहीं तो तुम्हारा फोन तत्काल उठा लेता मैं। यस है देवी जी कि अब हमें तका ढील दे जाओ थोड़ा, नहीं तो हमें लागत है कि हम ब्लड प्रेशर और शुगर के पेशेंट होइ जाब यही उम्र में यहाँ। ना, ई तो हम बिल्कुल न मानब, कतई मनबे न करब तिवारी। जब सुबेरे उठ के तू 1.5 घंटा पूरा लैटरिन के अंदर छकाए के बैठा रहा था, तब आखिर दिनम कवन काम लाग जात है तुहें लैटरिन के? हाँ, बताओ हमें। यस है कि हमें 13 9 22 पढ़ाई बंद कर दियो और शराफत से कबूल दियो कि तू फोन काहे के नहीं उठायो, काहे के नहीं उठायो हमार फोन तू? अरे तिवारी भैया, ए तिवारी भैया, सुनो, हियाँ आओ, हरिया आओ, हम समझौता कराए देत है, मिनट के पहले मामला हल, यार आओ। कहो तिवारी भैया, जब हम यहाँ लंग आई थे गाँव के, तब तोहरे दुनो परानी तितिरवन घर लड़ते मिलत हो हमें। जिंदगी बहुत लंबी नाई है भैया, जतिक दिन बाटे तेका प्रेम से रह लियो। अब अपने मेहरारू तो बिल्कुल लड़े भुला जाओ, कौनो कर्मे न लड़ो, जो दो चार झापड़ मार पीट दे तो वह चुप बर्दाश्त कर लिया चाही। बात का समझते हो है ये नाई तू तिवारी जी? मैं पांड़े बाबू का बता दी तुमसे, लैटरिन में बैठा रहन, वही बीच में इनका फोन आइ गया, नाई उठाए पायन, वही खत्ती घरे पहुँचते पानी धानी तो दूर, देखा था कौनी मियाँ सवार है हमरे छाती पर यहाँ। हाँ बताओ हम अब का करिए, का खत्ती हम? जैसा 24 घंटा में 8 घंटा वह तका सुकून से हम रह पाई थे, जितना देर ऑफिस में रही थे। वकरे अलावा यह 17-18 घंटा 1 सेकंड हमें सुख से सांस नाई ले देती। मने सोए जात ही तबो इतना भयंकर खर्राटा लेत ही कि हम बैठा रही थे रतिया के रतिया। कुल कुल मियर के एकदम हमार जिंदगी रेगा के है, ओकरे बादो यन्हा खुशी नाई बा, संतुष्ट तो हइये नाई है हमसे। अब बताओ कि हम का करी? ये तो ई कुल कौनो नई बात थोड़ा हुआ तिवारी जी। सुकून और मेहरारू दुइनो इकट्ठा होई नाई सकत कबहु जिंदगी में। जब तुहें सुकून से जिया के रहा तब बियाहवे नाई करे के रहा। अपन प्रेम से टहरते रहना छड़ा, न केहू पूछे वाला रहत, न केहू फोन करे वाला रहत, न केहू अहमियत खरस तक जुअतत। अब जब तू बियाह कइ लिहो है भैया, तब एकर कुल के आदत डाल लिए चाही तुहें। वह तो अपने करम का झंखित बाय हम। अब बताओ, उतना थका हारा हम आयन है, पानी धानी खाना दाना तो दूर के बात, पहुँचते ना दे हैं, का करियन के हम भैया? कहो चौराइन भौजी, न हुआ तो तिवारी जी का थोड़ा ढील दे दियो तू, और ढेर नाई, लेकिन हाँ थोड़ बहुत या नहीं छूट दियो तू। ऐसे बेचारे नाई ये का कुल झेले हैं, ते का नया मनई है यह मामला महिया। जब तुहें बातचीत करे के मन कहा, तब तू हमार फोन मिला लीन करो, तत्काल उठाई, या कह घंटी जैसे बोली ट्र से तैसे उठाई लिया फोन। और जवन मन कहे तोहार, तवन कह डारो, गारी, गुप्ता, बोली, शराप, जवन कुछ तोहरे मन में आ जाए, तवन कुलिन कह डारो, हमें कौनो दिक्कत नाई है। यह मामला में हम बहुत लंबा अनुभव राखित है। ऐसे कि तिवारी जी का हम बहुत ज्यादा मोहाइत है, यह हमार बहुत पुरान साथी हुए। हम चाहित नाई कि यही उम्र में इनका काम 35 हो जाए। यही नाते तुहें एक ठो ऑप्शन दे देत बा, हमार नंबर ले लियो तू, और जब मन कहे तब मिला लीन करो। यस है पांड़े भैया, फालतू की बात न कियो। तोहार तो मुँहैया है हमसे बतवाए लाए ना। जाओ कहूँ नाली न दहम पहले झाँक के आओ, ओकरे बाद तब नंबर दियो हमें। चले है बिना मतलब के निया आप छाँटे। नहीं नहीं भौजी, तू रिसिही ना परो भाई, रिसिहा परे खत्ती कहते नहीं हन हम। ऐसा तिवारी जी ऑफिस में रहत हैं और लड़के बच्चे तोहरे भाई बहुत छोटवार छोटवार हैं, तो दिन में कुछ न कुछ थोड़ बहुत गर्ज लागत होई। तब वह हाल में तू हमार फोन मिला लीन करबो, तत्काल हाजिर हो जाब मिनट के पहले। हम तो सत्यार मनई हन, निरा सत्यार मान्यता प्राप्त ला खैरा। जब बलैबो तब हाजिर हो जाब तुरंत। उन्हें पांड़े बाबू, लागत है हमार तोहार व्यवहार के दिन पूर होइ गए बा का, हाँ? हमरिया मेहररुआ तू का करे बतुआबो हद बने का बिना मतलब के बात करत हो। चला जाओ इज्जत से, चला जाओ बस यही भलमासा हाथ ना ठीक खाई बा नहीं। हो, मैं देखा यह भलाई जमाना है या नहीं है। हम तो तुहें मोहाग मारे कही थे कि तोहरे ऊपर से थोड़ बहुत खर्च तक कम हो जाए, नहीं तो शुगर ब्लड प्रेशर के मरीज हो जाबो। और तू हमारे इतना करीबी हित हो, यही उम्र में जब तुहें शुगर ब्लड प्रेशर घेर ले, तू खर्च हो गयो, तब कहाँ पाइब तोहरे अस मनई हम? तू बात का समझो तिवारी, हमरे कहा के कुछ गलत मतलब न निकारो। दोस्ती यारी में हम ई कुल टहल नाई करित भैया, हम बड़े सरिष्ठ मनई हन। नहीं, नहीं, तू केतना सरिष्ठ आदमी हो, हम खूब नीक के जानते पांड़े जी। तू रह जो, आपन श्रेष्ठता अपने पास रखो। हमार मेहरारू 24 घंटा में 48 दाईं मारी तो हम ओका बर्दाश्त कर लेब, लेकिन हमरे बीच में तोहार कौनो काम नाई है। जाओ अपने रहे, आपन काम करो भैया। मने कहो तिवारी जी, इहै दोस्ती, इहै प्यार, बीच में मेहरारू के दीवार? ना, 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 गलत ना सोचो भैया। ऐसा तोहार बियाहवा भए भाई कुल 2 साल भए, ओकरे पहिले तू रंडुए तो रहो। हमरे घरे कै साल आयो गो, पूरे गांव के केउ मनई तुहें अपने मुहारे ठाढ़ नाई हुए देत रहा, तबो हम तोहरे ऊपर केतना दया देखावत रहे। हरदम जब तोहार जीव उबत रहा, तब तुम आए के हमरे मुहारे बैठत रहो, प्रेम से 4-4, 6-6 घंटा बैठ रहत रहो। हमने कभी कौनो ऑब्जेक्शन नहीं किया है। अब माँ तनका भर बतुआ खत्ती तू तुरंत साफ है साफ मिनहा कह देत बाटे। ई तो गलत बात है तिवारी जी। पांड़े, तू ऐसे जाबो कि मने तुहे कुछ हम ऊट पटांग गारी गुप्ता बोल देई? चला जाओ पांड़े जी, जाओ, जाओ यहाँ से, हम नहीं बतुआए चाहित। जब ये कहबो करिहैं तबो हम तोहरे लगे फोन न मिलाई। तू हमें माफ करो, जाओ जहाँ रहो तहाँ मौज करो, जाओ। ठीक बा भौजी, जवन तू कहो तौनै ठीक है। जाब तो होइए कमने हियाँ कुछ हमार बैनामा थोड़ो बा, जाइत है। तिवारी, घर के अंदर चलो, चलो जल्दी यहाँ से चलो।